यतना बचन सुनी सासु बिरहा बोलिया बोलई, बिरहा बोलिया बोलई हो। यतना बचन सुनी सासु बिरहा बोलिया बोलई, बिरहा बोलिया बोलई हो। हो बउहर तुहर बिराना नैरा मोहि कबहु नाही आवै, कबहु नाही आवै हो। एतना ई बात सुनी बउहर तो दुखी से दुखित भई, दुखी से दुखित भई हो। यतना बचन सुनी बउहर तो दुखी से दुखित भई हो। सखी हथवा में लइके तिली चौरा सूरज पैया लागब, सूरज पैया लागब हो। ओ सखी हथवा में लेके तिली चौरा सूरज पैया लागब, सूरज पैया लागब हो। ओ सासु भैया के भइलई लालनवा बधौआ लइके जाबई, बधौआ लइके जाबई हो। अरे भौजी, ए भौजी, कहाँ जाए के प्लान बनावत ही हो? आय? नहीं, ससुरारी के काम धंधा नाहीं बिलगाती है। रोजे जब देखो जब लुगरी उठाए के नैहरे पहुँची रहत हो। काव कही बहिनी, काव कही? देखो भैया के हमरे भतीजा आई है, तो वह जाए के है बरही छठी करवावे, समझियो? और तुहार तो माई दादा हैं, तुहें सब कुछ दुलार प्यार मिला है, और हमार माई दादा हियाँ कोई नाहीं है ना, तो हमें अपने माई दादा के लगे जाए के परी बरही छठी मा। तो यतका खातिर मुँह ना फुलाइयो, तोहरे पचन अपनी हाथे गोड़े से बनाए खाए लिहियो, समझियो? अरे का भौजी, का कहती हयू, का कहती हो? हम बनाए खाए लेई, हैं? हम बनाए खाए लेई? जब हमही के बनावे खाए के रहा, तो बताओ हमार माई बप्पा बियाह नाहीं कइ देते? काहे नाहीं बियाह कइन हा? देखो बहिनी, जतना तुहार दुलार है नैहरे मा, वतनइ हमार दुलार हुअत रहा। हमार माई रही, तीन तीन ठो भौजाई हमरे नैहरे मा रही, लेकिन उ भौजाई हमार कबहू नाहीं कहिन है कि आ बहिनी खटिया से मचिया बैठ जाओ, समझियो? अपने सकिया भर हम काम करते रह गएन है, खाए लिहन है। माई बप्पा जब बियाह कइ दिहिन है, तब आइ के ससुरारी मा वह चूल्हा चौका पकड़ लिहन है, तो एतका खातिर बुरी ना मान्यो। ऊ काहे भौजी, ऊ काहे? मने आखिर बुरा माने के परी कि नाहीं माने के परी? आय? बताओ हमें। काहे खातिर बुरा माने के परी हो? आय बहिनी, काहे खातिर बुरा माने के परी? बताओ, तुहार माई, तुहार बप्पा, तुहार दू दू ठू भौजाई, तुहे एतना प्यार दुलार दिहे हैं, तो कौने नाता तू बुरा मानबाओ? कौने नाता मानबाओ? अरे देखो, नैहरे मा एतना सुख कइ लिया, तो सुख कइ लिया, नहीं तो ससुरारी मा नकुनन चना चबाबाओ। एतना जान लिहो कि तो रुए रुए लोटा मा जल भरबाओ, और कि तो भाग के नैहरे आए के पहुँचबाओ। दुई मा यक्कै हुई। देखा भौजी, हम तुहसे ज्यादा पढ़ी लिखी हन, तुहसे ज्यादा मॉडल हिन, समझियो? तू पढ़ी लिखी नाई रही है, यही के नाता तुहे सभे लाते के धूर बनाई है। आ हम अपने घर मा जाबे, अपने ससुरारी मा, तो वहूँ जैसे आज हम नैहरे मा दुलार एतना पायन है, वैसे ससुरारिया मा पाइब, समझियो? और जब तुहूँ पढ़ी लिखी होती, तो माई बाबू तोहार वतने कदर करते, जतने दुनहो भौजिन का किहिन है। अरे बहिनी, उ तो समय बताई, समय बताई बहिनी, समय बताई। दिन गए कि रोजा, जहिया आए जाई टाइम, वह दिन टाइमवा आवे के बाद हम तुहसे जरूर बदला ले लेबै कि या बहिनी, अब कैसे नकुनन चना चबाते हियो, समझियो? अबहीं जब बियाह होई, नवा नवा जाबो दूसरे घरे, तब तुहैं पता चली, वैसे नाई पता चली। जैसे एक ठो बाल बच्चे होई गए, तैसे कौनो कौनो कदर नाई होई कि कौनो कदर होई जाए। यह रही कि नट्टी सुपर काम करो, तो एक कवर खैका मिल जाई, ऐसे ज्यादा कुछ मिले वाला नाई है। और ज्यादा महारानी बन के ना घूमो, घर के काम धाम मा हाथ बटावे के सोचो, समझियो? भौजी तो सही कहते हैं, लेकिन का करी, हमरी काम करे के रियौतै नाई है। एक ठो बहिनियो नाई है कि संगे साथे मा वही के सहारा बनाई ले, ओकरे बाद मा नीक बेकार आपन खैका पानी बनावा करी। आय, अभी भौजी हैं, तो भौजी नाई सिखाई देहैं, तो बताओ दूसरा के घरा मा जाबे तो हमका के सिखाई देई, के बताई देई कि ऐसे ऐसे काम करो? आय? केहू बतावे वाला नाई रही उनके घर मा। अरे बहिनी, तू हियाँ का करत ही हो बैठ के? चुल्हिया लगा, आय? चुल्हिया लगा, तू का करत ही बैठ के? चलो, चलो हुआँ बहिरवा बैठा, देखो केहू बलवैया आइन है, तुहें बलावत रहिन है, कहिन है कि तनी, अरे बबुआ के बुआ का बलाए दियो, भेंटवावे खातिर आई हैं। ठीक है, तू चलो भौजी, अब हियाँ हम आइत हन। ठीक है, चलो। जाओ, जाओ, अब वही दुआरा पे आपन लाली, लिपस्टिक, क्रीम, पाउडर लगाए लिया, वही दुआरा मुहारा पर बैठ्यो, कहि दिया हम नैहरे में बहुत दुलार पायन है, कि तो ससुरारी में कचूमड़ निकरि आई, कचूमड़। जा। बाप रे दादा, हम तो सोचन कि नाई है, दुई ठो एक ठो काम कइ दिया है, एक ठो तरकारी काट दिया है, एक ठो थरिया गिलास धोए दिया है, लेकिन ये भतार काटो दिन भर फैशन बनाए के बैठी रहती हैं। ई नाई कहती हैं कि हाँ, एक ठो तिरिन घुसकावे के चाही। और जब कह दिहन है कि हमका नैहरे जाए के है, तो जैसे टूटी परि गवा है, सुअग निमाई गवा भतार काटो के। देख लियो, देख लियो, तू हमरे बाती पा बुरा ना मानेउ गमछा है। हम तोहर ही लेखा, तोहर ही लेखा आपन हम ई नैहर नाई छोड़ित हन, समझो? यही के नाता हमार माई भौजी कहत हैं कि तुहें नैहरे में बहुत दुलार मिला है, बहुत दुलार मिला है। तू नैहरवा में रहियो घर जमाई बहि के, तब जब घर जमाई बन के नैहरवे में रहबू, तब बहुत बढ़िया रही। नहीं तो ससुरारी में जब जाबू, तो काम करे के पड़ी। सुबेरवे सुबेरवे मरद उठाई कर बैठाई देई, कही जा उठ के नहाए धोए लेव। तो यही के नाता हम गमछा है बियाह नाई करा चाहित हन। ऐसे प्यार मोहब्बत बनाए रहो, दुनों जन के उम्र कटि जाई। ठीक है गमछा है? सुन लियो हमारी बात, तू अपने दिमाग मा, अपने दुपट्टा के कोने मा गठियाए लियो। तोहार जवन छोटकी भौजाई नाई ही, ओकरे नैहरे हम पता लगवाएन रहा, तो सुनेन है कि तुहसे ज्यादा, तुहसे ज्यादा दुलार ओका नैहरे मा मिली है, समझियो? और जब तू नैहरे मा रहबू बैठ के हमका घर जमाई बनाए के, तो हम नाई रह पाइब। तुहका हमरी महतारी के लगे चलही के परी, समझियो? नहीं तो हम यह घर मा नाई रहबे, न तुहसे हम इतना दिल लगाइब, न प्यार मोहब्बत के कौनो चारा चर्चा रह जाई। इतना जान लिहो, अपनी छोटकी भौजाई से कहि के और जल्दी से जल्दी बियाह के मुहूर्त निकरवाई लिहो। जब तू कहत हो, तब नाई है भाई, भौजी से कहही के परी। बड़की भौजी से तो लाज लागत है कहत, लेकिन छोटकी भौजी से मुँह खोल देबै, तो देखी काउ कहत हैं, काउ नाई कहत हैं। अरे बहिनी, ई तू का करत हियो दादा? हान लाज शरम कुल घोर घार के पी गयू, हैं? यही खातिर निकरी रहा डबरिया मा कि जाई थन दुआरवा पर बैठे तनी घमड़िया खाए, घमड़िया खाए के यह मतलब दियत हियो, हैं? या बूढ़ा, बूढ़ा हो, बड़की, ए बड़की, अरे यहरी ना वो देखो कवन रासलीला रचावत ही। यही कहत ही कि नैहरे मा हमें बहुत दुलार मिला है, यही दुलार नाई पाइन रहा। अब देखो। का हुआ हो ललका, का हुआ, हैं? अरे बड़का, अरे बड़का, हमें बतावे के जरूरत नाई है, बतावे के जरूरत नाई है। अब देख लियो, अखिया पसार कर, का करती है तोहार बड़ी ननदिया। आवो। अरे, ई का करत हियो बहिनी? आय, ई का करत हियो दादा? हमरा मुँहा मा करिखा पोतत हियो। बतावा ले हाल रे हमार बपई, यही लेखा तू कहत ही कि हमार माई मर गई, हमका बहुत प्यार दई के गई हैं, तब ऐसे दुलार चाही, हम नैहर मा रहबे, ससुरारी मा नाई जाबे, हैं? बताओ, बताओ। हाय रे बाप, और यही त खड़ी होई के ललकी टुकुर टुकुर देखत है, एक जबनिया नाई बोलत है। अरे बड़का नाई जानत हियो, जब हम बोलेन है तब कचर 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 हमका जवाब दियत ही। कहत ही हम ससुरारी मा नाई जाबै, नैहरवे मा रहबै। हमार माई हमका बहुत दुलार दिहिन है, समझियो? नैहर के दुलार बहुत अमृत होत है। यही लेखा में कहती हैं कि हम जइबे नाई करब, तब यही हम तुहका बलायन है गोहारी दई के, समझियो? अब जवन तोहरी समझ मा आवे तवने तू करव, वसे आगे हमका कुछू नाई बोले के है कि कुछू बोले देई, काहे कि बहुत यहाँ कचवाए दिहिन है, बहुत कचवाए दिहिन है। देखो गमछा है, तू पकड़ लिया हमरे ननद के हाथ और ले जा अपने घर मा। अब हमरे घर मा चली जइहैं तो ठीकौ नाई परी भतारा काटौ के, इतना जान लिहैं। हम तो सोचेन हा बाप रे दादा, अपन नहीं है लत्तन मुक्कन उकर के कौनो लड़िका बढ़िया देख के घर बसाए देबै, अपन जइहैं हंसी खुशी से रहिहैं। लेकिन देखो, देखा कैसन हमारी साइकिल मा पानी फेर दिहिस है भतरा काटी। एतना मान जान कइके, लेकिन हम केथू मनाई भयन। अब जब सुनिहैं गउँवा टोलवा वाले, तब उनका हम कवन जवाब देबै? लइ जाओ हो गमछा, लइ जाओ, लइ जाओ, लइ जाओ यहाँ से, लइ जाओ। देखा भौजी, देखा, ननद तुहार हुआ, बगैर दान दहेज के हम तोहरी ननद का लइके जाबै नाई, समझियो? ऐसे गंधवाए देबै, गंधवाए, चाहे यहाँ रहिहैं और चाहे मरि जइहैं, हमसे वसे मतलब नाई है कि मतलब हुआ। हमरी दुई ठो मर मेहमानी है, 200 नाती बाती हैं। ठीक है भौजी, हम चलन अपने रस्ता। बहुत ही अंधियार कइ दिह्यो बहिनी, बहुत ही अंधियार कइ दिह्यो। हम तो मुँह देखावे लायक केर नाई भयन कि मुँह देखावे लायक केर होइ जाई। मने बताओ तुहका कवन जरूरत रहा? जब कहेन रहा कि 2-4-10 दिन मा हम तुहार बियाह करवाइ देबै, तब तोहरी नाई बर्दाश्त भय रहा। यह जतावत रहियो कि नैहरे मा हमका बहुत प्यार मिला है, यह प्यार नाई मिला रहा। आय, यह प्यार नाई मिला रहा। जाओ अपने ससुरारी मा, और कौनो जरूरत नाई है कि कौनो जरूरत हुआई। उठाए लेवा अपन बैग बस्ता। का करी बाबू भैया, हमार तो मन कहत है कि वनही गमछाहे के घर मा चली, जवन हुआई तवन देखा जाई। या गमछाहे, गमछाहे, कहाँ हौ? बहिरवा निकरो। अरे बच्चा, अरे बच्चा, अरे बच्चा, ई केकरे घरे जात ही हो? हाँ? रहिया भुलाई गई है का? नाही अम्मा, रहिया नाही भुलाई गयन है, रहिया यही हुआई, गमछाहे के घरे आयन है, गमछाहे के। ओ का बच्चा, कौनो गलत तो नाई किया है हमारी गमछहवा? देखा अम्मा, बियाह कइ लिहिन है मंदिरी मा, हमका छोड़ के आए के घरे बैठे हैं, ये हमका आदत नाई नीक लागत है। हम वहाँ से गठरी मुठरी बांध के तब आयन है, समझियो? चली जाओ हमरे घर मा महकी, यतने मा भलाई है, नहीं तो अगर जो कहूँ हमरी मतारी का कुछ होइगा ना, तो यही कुदरिया से हम तुहका बोटी बोटी काट के और कुकुरियन का खियाए देबै। यतना जान लिहाओ, जवन आई होय हमरी घर मा, तोहार भौजाई यतना हमका बेइज्जत किहिस है, यतना हमका बेइज्जत किहिस है कि हम नीचे से मुड़ी ऊपर नाई उठायन है, और तू हमरी घर मा आइ के पहुँची है। हे गमछाहे, हे गमछाहे, भौजी चाहे जब कुछ कहिन है, हम तुहका कुछ नाही ना कहेन है, तो हमका काहे सजा दियत हौ गमछाहे, हमका काहे सजा दियत हौ? कुछ बात नाई छोटकू, नैहरे मा ऐसे रहत रही होई, तैसे मनमानी करत रही होई, कहत रही होई कि हम नैहर मा बहुत प्यार पायन है, नैहर के दुलार है, नैहर के दुलार चढ़ा है वकरे। तब ऐसे न कुछ करव कि अबहीं बियाह कइ लिहो है, त 2-4 साल, 2-4 महीना नैहरवे मा रहै दियो। ओकरे बाद मा जब ये कह दिहैं कि अब हमें नैहरे का प्यार नाई है, नैहरे का दुलार नाई है, तब उनका लाइ के तू अपने घर मा बैठाए लिहो, नहीं तो चुप्पी मार के तबले ले जाओ उनका, उनके नैहरे कइ आवो, ठीक है? हाँ रे गमछावा, हाँ, नहीं तो ई ना हो तबले कहूँ हमार परनवा निकर जाए, हम टपक जाई। एका देखते देखत के मने देखा कैसन पियर पियर पहिर के आई ही, बाप रे दादा। ले जा रे, ले जा, हमरे अगवा से हटा एका भतारी काटी के। कहे न रहा कि तो हमरे बगैर बियाह ना किहे, लेकिन चुप्पे चोरी गवा मंदिरी मा बियाह कइ लिहिस सतही जरी पुता। कहत हिया नैहरे मा बहुत दुलार रहा, एकर नैहरे मा बहुत दुलारे रहा। अब यह देखो, आइ जाई तो हमहू से नकुनन चना चबवाई लेई। काहे कि माई दादा के अकेले रही होई बारी रूड़ी, तब दुलार नाई रही नैहरे मा। नाई जाबे रे, नाई जाबे, इहाँ से नाई जाबे। अब्बे तोका हम जिंदा काट के दफनाई देबै, एतना जान लिहे। अगर जो कहूँ हमार महतरिया मर गई तो सोचे। मैं मायके चली जाऊंगी, तुम देखते रहियो। मैं मायके चली जाऊंगी, तुम देखते रहियो। प्यारी करे यारी चलवाए, ऐसे आशिक से डरियो। प्यारी करे यारी चलवाए, ऐसे आशिक से डरियो। मैं मायके चली जाऊंगी, तुम देखते रहियो। मैं मायके चली जाऊंगी, तुम देखते रहियो। जाओ बहिनी, जाओ, यहाँ से चली जाओ दादा, जाओ। देखा बूढ़ा के हालतिया एकदम गंभीर हुअत जाती है। जाओ दादा, जाओ, ई ना हुआ कहूँ टपक जाए सही सही। काहे नाई हथवा पकड़ के बहरवा घिरा देते हो? आय, गमछाहे, जब तू जानत रह्यो है कि तुहार माही दहेज पारी हैं, दहेज पाए जइहें तब बियाह करिहें, तो तू काहे पहिले में बियाह कइ लिहे रह्यो? आय, एतना मेहरारू बगैर बिस्माधा रहेउ कि जाए के ओकरे नैहरवा में पहुँचत रहे। बाप रे दादा, पूरी मोहल्ला में तू नकुना कटाए दिहउ, जतना पढ़े लिखे रहेउ सारा माटी में मिलाए दिहउ। देखो बाबू भैया बहिनी लोग, नैहरे में बहुत दुलार मिला रहा, नैहरे में बहुत दुलार पाएन हा। आज यहाँ देखो खूनन के आंसू रोइत हन, खूनन के आंसू रोइत हन, लेकिन तनको भर केउ नाई सोचत हैं कि ससुरारी में केतना दुख होत है। नैहर के दुलार, ससुरारी के दुख, दुनहा बराबर रहत है। और हाँ बाबू भैया बहिनी लोग, तोहरे बच्चन के घर मा बहिन बिटिया ही तो उनका समझाइ दिहउ कि एतना दुलार ना करिहे नैहरे मा, नहीं तो ससुरारी मा बहुत दुख भोगे के परी, बहुत दुख झेले के परी। ओतना केउ बर्दाश्त नाई कइ पइहैं कि केहू बच्चन बर्दाश्त कइ लिहे। यह हमका देखउ केतना दुख मिली है, भौजी घर से निकाल दीन है, मर्द यहाँ घर से भगावती है।